अरे लेला हो मलाई, लेला, 5 रुपया, 10 रुपया, 30 रुपया, आवा चाट ल्या, चाट ल्या। अरे लेला हो, लेला हो मलाई, हे भौजी, हे काकी, हे सढ़ुआइन, हे अम्मा, हे मामी, हे काकी, जल्दी दौड़ी आवा। लेला लम्मा लम्मा, गोल गोल, टेढ़ टेढ़ मलाई, आवा चाट ल्या, चाट ल्या। मलाई वाला, चला बहुत बढ़िया, चली मलाई खाइ ली। आ गर्मी बहुत तेज पड़त बा, गर्मी दूर भगाई। अरे हे मलाई वाले भइया, रुका रहा, रुका रहा, आवत ही। अरे मलाई वाले भइया, एक मलाई हमहू के खियावा। अरे कवन वाला खाबा, सस्ती महंगी कवन? अरे भइया, कौनो भी खियाए दे, जौन बढ़िया, जौन है गर्मी दूर भगावे। ठीक है, तो चोकोबार है, चोकोबार खाबा? ठीक है भइया, चोकोबारे खियाए दे। ठीक है, अबहीं देत ही तोका चोकोबार मलाई मार के। ई ल्या चोकोबार। कै रुपया देई भइया? अरे चोकोबार है भइया, 45 रुपया के। ठीक है भइया, ला 45 रुपया। लागत बा यह गाँव में हमार ढेर कमाई होए। एक काम करी, रच के पेशाब कइ ली, एकरे बाद जौन बा कि तब चली गाँव में बेचई। आज धंधा बहुत अच्छा होत बा। कहाँ करी, यहीं कइ ली का पेशबवा? ए मोटका दीदी, ए मोटका दीदी, हेवा देखा मलाई वाला, मलाई वाला। अरे हाँ फुलगेना, मलाई वाला। लेकिन मलइया वाला कहाँ बाटे? उ तो केवल मलइया के डब्बवा और साइकिलिया देखात बाटे। आवा चली, आवा चली देखी का? हाँ, हाँ, चला ठीक है। जानत हो फुलगेना, मलाई वाला देखात नाहीं ना। हमका लागत है उ गए हैं यही जंगलवा में टट्टी पेशाब करे गए होई। एक काम करा, आवा चली हम तू लेके गाँव में बेच आवा जाए। हाँ मोटका दीदी, सही कहत हो तू। चला यही लागे, ढेर पैसा मिल जाए, उसे मलइया खा ले होए। चला फिर जल्दी, चला फिर जल्दी। अरे मलइया वाला के आवे से पहले आवा चली लेके निकल ले। ए मोटका दीदी, ए मोटका दीदी, तू ठेला, ठेला, अभी चलत नहीं ना। चला, चला, हम ठेला पाई। हाँ, हाँ। और तेज मोटका दीदी, और तेज। अबहीं क हल्का होइ गए, अब चली आराम से गाँव में मलाई बेचब, धंधा बढ़िया होए आज। हैं? ई हमार मलइया का होइ गया? पूरा साइकिलिया का होइ गया? अरे भइया, केहू बा हो? अरे भइया, हमार मलाई के डब्बा हेराइ गया, हमार साइकिल हेराइ गया भइया। यहाँ गौना के मनइया सब चोरई हन का भइया? रच के काउ चला गए पेशाब करे, हमार मलइया के डब्बो गायब कइ देहन भइया, साइकिलिया सहित। अरे गुहार लागा, गुहार लागा, चोर, चोर, हमार मलाई के डब्बा चोराए ले गएन, मलाई चोराए ले गएन। अरे हम लुट गए, बर्बाद होइ गए। ए मोटका दीदी, अरे गाँव में आइ गए लड़के ढेर देखात हैं, आज तो गोहराव तू, तबे तो बिचाए। ए लजात हो का? अरे पैसा कमाई होए। अरे मोटका दीदी, तू ही बने, तू ही गोहरावा। ठीक है तब, जल्दी से बेच बाच के चला चले होए। ए मलाई ले ला मलाई, 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया, एकदम सस्ता। बढ़िया बढ़िया मलाई, गर्मी दूर भगाए ला, ए चाची, ए काकी। ए मलाई वाली आई बाटी, बढ़िया बढ़िया मलाई, मलाई, चाट ला, चाट ला। पा, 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 मलाई, पा, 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 मलाई। मलाई वाला, मलाई वाला, मम्मी मलाई ले, मम्मी मलाई ले। ए मम्मी, मलाई वाला आई बा, मलाई ले, मलाई ले। का बा, कथन रोवत है? मम्मी मलाई ले, मलाई, मलाई वाला आई बाटे, मम्मी मलाई ले। ए तो मलइयो वालन दहिजरा के नाती दुपहरिये पहुंचा थे। मनई उठत बैठत सोवत रहा तो सुनो न देत है। बतावा, पहुंच गए, लड़के रोवे लागे। हम सोवत रहे, हम उठ के आए, का बताई हमें ढंग का। अब भाई फ्री में मांगे पे तो एको मलाई निकले ना। जानता है लड़के यहाँ देख नहीं रही है तो खरीदे के पड़बे करे। ए मलाई वाला मलाई सबसे सस्ता, 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया। आवा चाट ला, आवा चाट ला, पोय, पोय, मलाई वाला। मम्मी मलाई ले, मम्मी मलाई ले, मलाई ले, मलाई ले। ठीक है, ठीक है, रोवा नहीं, चल, तहीं मलाई खरीदे। अरे ये मलाई वाली, मलाई कैसे तू एक ही मलाई देता? अरे ठीक है चाची, दो ठे ले ले, तीन ठे ले ले, सबसे सस्ती मलाई बेचत है। जब इतना सस्ती बेचत हो, तो दो तीन दे दे तू ना। अरे छोटकी, निकाल भाई, मलाई चोकोबार, दे चाची के। ठीक है, ठीक है, देत हई। ले चाची, चोकोबार। ले आवा, देखी तहार चोकोबार कैसे बा। ले बेटवा, खा चोकोबार। कै रुपया भा बहिनी? अरे 20 रुपया भा। एक ठे और दे दे। ए छोटकी, लखत का है, एक ठे और दे दे। ठीक है, देत हई, देत हई, ये मोटका दीदी। अब 20, 20, 40 रुपया होई। ठीक है, ला बहिनी पैसा। ए मोटका दीदी, ला तू पैसा अपने पास रखा। हाँ, हाँ, ले आवा, ले आवा। नहीं चला दूसरे गाँव में। ठीक है, ठीक है। ए मलाई वाला, मलाई वाला, पाव पाव मलाई वाला, आवा चाट ला, आवा चाट ला, 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया, सबसे सस्ता मलाई। ए मलाई वाला, पाव पाव मलाई वाला। चल फिर दूसरे गाँव में, ठेला कहीं। ए मोटका दीदी, ए मोटका दीदी, अरे खूब मनइवा बैठा है। अरे इसके बोलाओ, तू जानता हो? आ जौन है बढ़िया बिचाई ही हमार तहार मलाई। तो सही कहा तहे रे पतरकी, रह जा, बोलावत है, गोहरावत है। ए मलाई ले ला मलाई, 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया, पोय पोय मलाई ले ला, सबसे सस्ता। चोकोबार, एकदम आवा चाट ला, आवा चाट ला, गर्मी भगाए ला। अरे बनवारी भइया, अरे मलाई ले ला मलाई, देखत हवा एकदम हीरोइन लल्लन टाप लड़की बेचत यहाँ। अरे यही बहाने मलइया ले ला। सोखवा सारे चुपचाप बैठा रहो, हमार माथा वैसे गरम बाटे। सारे तोहरी के नाई हम छिनरा ही का रे? हे भइया, तू सब चाहे खा चाहे जिन खा, हम मलाई के बहाने कम से कम जौना निक निक लड़की तो देखे के मिल जइहीं। पहिले केहू न जाए, पहिले मलाई हम खाबे, आ काहे से कि पहिले हम देखब। सबसे सस्ता, अच्छा मलाई। आवा चाट ला, आवा चाट ला, पोय पोय, आवा चाट ला। अरे कैसे दुहू मलइया, ए भौजी? अरे दादा, तोका भौजी देखात ही? अरे तोहरे बिटिया समान है। अरे तोहका नाई कहत है, तू तो बिटिया समान है, हबे कू। हो वह जौन पछवा खड़ी यहाँ, वो तो भौजाई समान यही। ए मोटका दीदी, ई बुढ़वा तोहरे ऊपर लोभाई के बाटे। यही बहाने मलइया खरीदवा ले तू। ठीक है, ठीक है, तू घबरा जिन, अपने होश में के जाल में फंसाई के देखा कुल मलाई खरीदवा लेते हैं। अच्छा, ये बतावा कौन मलाई लेबा? अरे भौजी, कौन मलाई देबू तू? जवन दई पावा उहे द्या। एक आमे लगे चोकोबार है, आम वाला रस है, खट्टा मीठा दोनों है, संतरा वाला है, कौन लेबा? हम तो वही चोकोबार लेब, चोकोबार। आ जितना दई पावा द्या हमका। ए छोटकी, जल्दी से निकाल दे। ला दादा। कै रुपया भा ए भौजी? अरे 50 रुपया, 50 रुपया। 50 का, तोका 100 देत ही, हना ला। ए दादा, पैसा हमका ना, अपने भौजी के द्या। रोज आवा कुहू, रोज मलाई खाब, हमहू खाब, हमरे घर वाले खइहैं। ठीक है, ठीक है, रोज आओ, रोज आओ। तू सब यहीं बैठे बैठे बिरहा गावा, वो बुढ़वा आए मलाई लेके चला गवा। मलइया ही ना आए, भौजी भौजी कहि के मजौ लेके चला गवा। एक काम करा भइया, तू सब जा चाहे जिन जा, अब हम जाते हैं मलाई खाए भौजी के हाथे। अरे ए भौजी, मलइया हमहू के दे दे चोकोबरवा। अरे काहे नाई देवर, काहे नाई, आवा, आवा। पैसा फेंका, तमाशा देखा। वो देखा बुढ़वा सारे के हम इतना नाई जाने रहे, इतना बड़ा छिनरा है सार। ए भइया बनवारी, हमहू जात ही, तू सब ही बैठे बैठे ठेहुन रगड़ा। जात ही भौजी के हाथे मलाई खाई। ए भौजी, हे भौजी, जल्दी द्या मलइया, मलाई मार के। दे रे पतरकी, दे रे जल्दी से। ला दादा चोकोबार। कै रुपये देई भौजी? वाह, देखा, अबे सबसे पहले बुढ़ऊ 100 रुपये दे गए, तू दे दे 100 रुपया। 100 का, 200 दे देई। जवन समझा दे दा। ला फिर, ए भौजी। अरे हटता राजू, हमहू के मलाई लेके बाटे भौजी के हाथे। हे भौजी, अब मलइया हमहू के दे जा, हमहू चोकोबरवा खाबई। जब सब चोकोबार खात हैं भौजी के हाथे, त हमहू जात ही चोकोबार खाए। एक काम करी, जब सब सारे चला गए हैं, त हमहू चली खाए लेई चोकोबार। ए पतरकी, देख दिन के फटाफट से दे रहो। ठीक है, ठीक है भौजी, अब हम चलत ही। भौजी, भौजी, कहाँ, कहाँ पैसवा तो दे जा। हाँ भौजी, हाँ, देत ही, देत ही भौजी। आवा जा, आवा जा, लाइन से, लाइन से, लाइन से। वो भौजी, हमहू चोकोबार लेबई। ठीक है, ठीक है, चोकोबारे मिले। पतरकी, देख अभी कितना मलाई है। ए मोटका दीदी, मलाई खतम है, मलाई खतम होइ गई। अच्छा तो एक काम करा, फुसलाए बहकाए के कह दे होए, ध्यान आए होए। आज तो भीड़ बहुत ज्यादा हो गई, देखा था। इनका सब का पता है कि चुराए के ले आई है, दूसरे के बेचत है। हाँ दीदी, हाँ, चला जल्दी से भाग चली। देखा जा भैया हरन, कल फिर आओ, मलाई आज खतम हो गई है, सुबेरे से बेचत बेचत हम थक चुकी है, अब मलाई ना रह गए बाटे, कल एकदम भरपूर दुई पेटी ले आओ। अरे अबे तो हम रह गए रहे हे भौजी, मलइया तो हमहू खिया देबू। जरूर खिया दे, जरूर खिया दे, ए देवा। लेकिन खतम हो गई बा, चला भियान तो कसम से पहले खियाओ। अब हे पतरकी, जल्दी चलाओ, निकल ले। अब ले, बनवारी त रहि गएन, कब्बे से कहत रहे जा ले ल्या, भौजी त चली गईन। बनवारी भैया के भाग्य में नाई रहिन भौजी। अब मलाई बेच ले, जल्दी से फटाफट निकल चली। ई तो हमार मलइया लागत बाटे, जवन हेरान रहा, हमका लागत बा एधने चोराए रहिन का। ई बतावा, मलाई कैसे दुहू? मलाई भैया खतम है, अब कल मिले, कल, आज नहीं। हाँ, खतम होइ गई? कुल हमार मलाई खतम कर देत गऊ, चोट्टिन हरेन। ई हमार मलाई है, तू सब चुपके से चोराए के ले गऊ गाँव बेचलू, रह जा, हम पुलिस बुलावत है। अब तोका सके जेल में हम भेज के रहब। चाचा, चाचा, वो हमका जेल में जिन भेजा। वो हम नहीं, मोटका कहे में इनके साथ रहे हैं। बाकी हमार कोनो गलती न है, हमार कोनो कसूर न है। यही मोटका के जेल भेजा, चाचा, चाचा, चाचा। चाचा ना चाची, अब तुरंत तू सब जेल जा या तो हमार पैसा दे। ए पतरकी भतरा काटी, अरे भाग जल्दी से भाग, अरे भाग जल्दी से भाग। अरे कहाँ चलू, कहाँ चलू चोटनियो हरेन? अरे ले गऊ हमार मलाई बेच के, का बताई हे भगवान। अरे हम लुट गए, बर्बाद होइ गए। ऐसा चोरे से भगवाने बचावे। हम सुने रहे आदमी चोरी करत हन, अब मेहररुओ चोट्टी निकली गईन भैया। भैया वीडियो ना पसंद आवे, शेयर करत जाए, लाइक करत जाए, और हाँ, मोटका आंटी कार्टून चैनलवा का सब्सक्राइब जरूर करत जाए भैया।